का हो रे? अरे राम हो, ई कौने पगले से हमार बियाह होइ गए, हमार तो जिंदगी एकदम इन्हें पता ही ना बा कानी कहाँ है। और कहन जौन बा चला जरी उखाड़ लीन जा, बिहान जौन बा खेत बैठावे बा, लेकिन ई लफंगी कहाँ घूमत होई, न कौनो काम का न काज का। ससुर पता ना है कौन नक्षत्र में पैदा होई बा, कौनो काम के ध्याने ना दिए। अब बतावा, अब हम दुइ जने मरत हई, कितनी जने दुइ जने उखाड़ डारब? देखातो नाय बा। काजनी कहूँ सार खेले वेले त नाय चला गए। अब बहल्ला सार हइये बा। का बताई, हमार नसीबिये खराब बा हो। बतावा दादा, हमरे कहे है बेरन उखाड़े का, बेरन उखाड़े जनबे नाय करित। हमरे पीछे बिना मतलब लाग रहत है। अरे गए होइत केहू साथे खेले होइत, मजा आए होत, मार छक्का, मार छक्का वलारे होइत, लेकिन नाही, बेरन उखाड़े के बा, बेरन उखाड़े जनबे नाय करित हम। अब उसे धइउ दियब, उखाड़ उखाड़। मार तू टाडर जरइया रे, एको बचे नहीं दियब। बैठइहे नीक के। हे दादा हे, का उखारी? का उखारी? हाँ। अरे ससुर जौन बा तू का गदर महका सनी देवल भा है? ना उखरबा, अरे जरई उखारा और का उखरबा? का है, का उखारी, का उखारी? उखाड़, अरे जरई उखाड़। उखाड़ तही। पहली सारे। अरे जरई ऐसे उखरा थे? तब? तब करा था। एक तो इतनी जून से माँ है जौन बा, ना दाना ना पानी। एक काम कर, ते जा अपन मेहरारू लेके आओ। दादा, हम जाब ना मेहरारू आने। अरे, तो किया जाए, तू न जाबा तो। अब हम ना जाब, अब हमरे बस के ना बा। जा दादा, हमार छोट भरे रहन बियाह कराए दिया जौन बा, तू जा लेके आओ, हम जाब ना मेहरारू आने। हम ना जाब अब। अब हम जौन बा और कुछ करबो न करब। अरे, जरई बैठवाए दी। अरे दादा, तू ही थया, सब कुछ हमारा जौन बा तू ही हुआ, और तू जा लेके आ, हम जाब ना मेहरारू आने। तब तो दादा, पढ़ी लिखी हमार बियाह करा दिया, हम अनपढ़ होई, और जौन बा हम जाई हुआँ, शर्म लागत कि ना लागत? हाँ। अरे ससुर के नाती, जब तुहैं जौन बा स्कूलवा में नौवा लिखावत रहे न, तो जाए जाए कहाँ लुकात रहे? कहाँ लुकात रहे दादा? अरे जाए कहूँ गन्ना में लुकात रहे और कहूँ जाए कढ़ाई में लुकात रहे। हाँ। हाँ। और जब पता लागे रिजल्ट आए बा तो जीरो, जीरो। अच्छा दादा, तुम्हें कैसे पता लाग हमार हरी लुकात रहन है? अरे ना, अगर हरी ना लुकात होते, हाँ, तो का नंबर वन आवत? हाँ, इहो बतिया सही कहत है। हाँ। ए दादा, तू चला जा। चला जा, हुआँ झोरा कान्हे धई के, और जब हुआँ वो झंडा फहराए जाए, लड्डू पाए जाए, बड़े खुशी से लेके चला आवा। लेकिन दादा, तू ही चला जा। हम ना जाब। अब जा, तू अपने मेहरारू को लेके आवा और खाना पीना अब हम बना के तुम्हें खवाए ना पाउब। दादा हो, हम ससुरारी कहियो गई ना है। नहीं, तू जा, चाहे जैसे जा, जा। तू सारे दिन भर खाली बहलपन करत है, को काम काज करबे ना करते। लेकिन दादा, अकेले मरत है। खाना बढ़िया लेकिन बनवत है। तब अरे, बनाई तो है ये, लेकिन अब ना बनाए पाउब। हाँ। हाँ, अब ना खवाए पाउब, जा। तू जा, जा, हम जाब ना दादा, जरूर खुआ लेते तो आप जाब ना हम। नहीं, तू जा भैया, जा, उठा, जा, उठा ना, आप मरबो करब। जाओ, जाओ, कल लेके आवा। ठीक बा, जात है। ए, ए, सुना। हाँ दादा। वही कुर्ता में 100 ठो रुपया बा, ले लिहा। अच्छा। हाँ। ऊ का करे ताई? अरे कुछ मर मीठा लेहे जाया। अरे ससुर तू एकदम अनपढ़ गंवार जस कहा तो वैसे है। अच्छा, मिठाई ले लिया। हाँ, ना जाए हुआँ बेइज्जती करा, ऐसे खाली हाथ चला जा। जा, ये गंगाराम खिया ले ली। अरे गंगाराम खिया ले भैया, चाहे सकराम खिया ले, लेकिन बपई जा। ठीक है दादा, जात ही। अरे भगवान। बतासा ले ली दादा, कि मीठा ले ली? ओहो, बतासा का करे लेके जाबा यार, बेइज्जती करावे का, कौनो लुटावे के बा? तब कौन मीठा लिए? लड्डू ले लिहे, लड्डू। अच्छा, अच्छा। हाँ, ना यादव खिया ले लिहा ताजा ताजा। ठीक बा, ठीक बा। जा। ठीक बा दादा, जात ही। जा भैया, गजब लड़का मिल गया तू, भगवान केहू क न दिए। बतावा, पढ़ी लिखी लड़की शादी करवाए दिए है, अब वह जाई, काव हुए काव न हुए, बड़ी हमरे शर्म लागे, हम कैसे जाब? अब जाब तो कैसे जाब, हमरे समझे में ना आवत बा। दादो बतावा, जाए ना पाए अपना बेरन उखाड़ से। तैयार वैयार करे के परे का? कपड़ा लत्ता पहिरे के परे, कुछ बतउबो ना किन दादा। हाँ। तैयार होइ गएन, जौन हमरे समझे में आए, पहिरेन। लेकिन दादा हमरे कहे रहे, लड्डू वाली मिठाई ले लिया। लड्डू वाली मिठाई? ई लड्डू वाली मिठाई कह रही? नहीं, लड्डू वाली मिठाई कह रही। हाँ, भुला जात रहे नहीं कह। पैसवा कहाँ धरे? हाँ, धरे हूँ। तो ठीक रुपया दे है, अब चली वही दुकान ले ली। साइकिलिया सही बा कि पंचर बा? बस चापा चलब ही साइकिलिया से। कैसे पहुँचब? पहली बार जाता हूँ ससुरारी। हाँ, बताई। देखिए, है ही ना। हाँ, बताइए। पूरे घर सही है। वो देखो, तो रास्ता भुला गए। कैसे जाई हम? तो मिलतो ना ना, तो देखातो ना ना, जो उसे पूछ ली। ये जनी बैठी है, नहीं पूछ ली का? ए देवी जी, ए देवी जी, ए देवी जी, ए महतारी उठा। अरे हम रास्ता भटक गई, बताओ तू। हाँ, तू ही साथ है। रास्ता भुला गई हम जौन बा। मैं जाए बा। हाँ? ना पता बा? पता बा? यहरी बा? अच्छा, अच्छा, समझ गए। कौन बा? यहरी जाए कि यहरी? ना पता बा? काहे बझावत हो देवी जी? अरे, हम बोल देते हैं। बोल लिया। अरे, इतना ना शर्मा। पेड़े लगे ना लुका जाना, तोहरे के सहारा बा, तो बा ना हियाँ जंगलवा में। कौनी बार जाई बतावा? अरे कुछ तो बताओ देवी जी, हे महालक्ष्मी बताए दे तू, कौनी ओरिया जाए? हाँ, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। बहुत सही मदद की तू। हाँ, ये मऊ, हाँ, समझ गया। अच्छा माता जी, राम राम। बहुत सही काम कियो। रास्ता ना सही बा के, तब जंगले जंगले ये लागत बा, यही वरिया इशारा केहे रही है। अरे केउ बा हो? अरे मलकिन। हाँ, का हुआ? आई गया? हाँ। चला, बहुत बढ़िया कि आई गया। लेकिन बहुत खुश है वो। लेकिन एक काम करू ना, हाँ। हमें अंदर ले ला। ठीक बा, ठीक हाँ, बा, केउ जाने ना पा, बड़ी शर्म लागत बा। ठीक बा, चला। हेलो, आप करा। ये हुआ मिठाइया? हाँ, हाँ। जौन बाटे छगरिया के मरदत ना हुआ, चला ठीक बा, हमहू आई देखी थी। हे, हे, हाँ। हमें कोठरिया में बैठा दा, बड़ी शर्म लागत बा। गरम लागत बा? गरम ना, हाँ। शर्म लागत बा। ओ। हाँ, एक तो चला, चला। पहली बार आई हुई। जल्दी चला। हाँ, हमरे बड़ी शर्म लागत बा। चली हम, चली देखी तो, के आए बाय। ए छबीला बहिनी हे। हाँ दीदी, बोला, कब है? के आए बा तोहरे? अरे, हमरे मालिक आहे ना। तो हमका देखाई द्या। अरे दीदी, अबहीं ना देखाई, वो बहुत शर्मात है। अबे जब खाना खाए लगिहैं तब आऊ, तब देखाई देबे। अच्छा, लेकिन देखाई जरूर। हाँ, हाँ, ठीक बा, जरूर देखाई। तो जात ही, अबे आऊ फिर। ठीक बा, ठीक बा। ठीक बा, तब जात ही। जल्दी आऊ। ठीक, ठीक बा। करे कुछ बनाए है? हाँ, हरपैया रोटी बनाए है और दाल। अरे बहुत सही बात है, तुम तो चाँप के खाओ। चला ठीक बा, खा। ला आओ। लाओ फिर। लाओ बोरिया ओरिया बिछाओ, और खाई, बहुत तेज लागू किया हमरे। ठीक बा। लिया जौन बाटे बिछाए दिहन, अब एक बैठा, हम खाना लेके आवत हई। ठीक बा, ठीक बा। बैठा। बहुत सही। ले आओ तो, बहुत तेज भूख लाग बा। देख ली, अरिया बगरिया के बात ना। खात ना इनको। ठीक बा। ए भौजी, हे। का भैया? कहाँ जात हो? अरे, वही छबिलिया दुल्हवा आए बा ना। हाँ। वही जाती देखे। अरे, उहे पगला। अरे भैया, वो पागल रहा। अरे, पागल का, वो पगले का हद बा, ओकरी ताईं। हाँ। बियाहवा में गए रहन जब जौन बा। हाँ, हाँ। अरे, सार जौन बा, उ चट्टी काम करे। अच्छा। देख, देख हँसी लागे। और अच्छा काम करा। बतावत रहन, तोहरे सब विश्वास नाहीं करत रहा। नाहीं भैया, विश्वास तो ना रहा। हाँ, चला आज तुमका देखाई कैसे उ बा। अच्छा, तो चला। हाँ, चला। चला, चला, देखी जाए तो। चला। चला। आवा। चला। अरे हे देवर जी, हे। हाँ, हाँ, भौजी, हाँ। आवा हे, यहीं से देखा जाए, यहीं खाए बैठा बा दुल्हा। अरे, चला, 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 चला। आवा, चला, यहीं से देखा जाए तो। चला। इनसे ठीक रहे ना। हाँ, दिया बैठावा खाए। हाँ। तू भाई बहुत जोर भूखिया लाग बा। लेते न खाते ना। महकत बा। बहुत महकत बा। ओहो। आय? और छोट बर्तन ना रहा है के? अरे चुप मार के खाते जौन मिला बाटे। खात है, खात है। कई कवरिया के रोटी हम करत बा। हाँ, सही कहत रहा तू कि पगलई बा। देखत यहाँ। हाँ। अरे, ई तो जैसे पायन ना है। पायन ना, ना, एकदम सार भुखचोर बनई बा। बतावा, इतनी पढ़ी लिखी लड़की एकदम जिंदगी खराब गई। अरे महाराज सरकार। हे भगवान, ये तो जौनी मॉडल खात है, वहरिया उनहु सब लखत है। हाँ। अच्छा, दू रोटी कहा तो खाए। अरे वो देखा, दो ही रोटियां इकट्ठा आ गया। कहत रहे ना पगलियत बा। हाँ, तू सही कहत रहा देवर जी, एकदम सही कहत रहा। अरे दादाई रे दादाई। ओहो, कौने पगले से पाला पड़ी गए। ओ, जानो माथे लगाए खाए कहत बा का? सही कहत रहा। एकदम बैठत। अरे बाप रे बाप। सार पगल है। एकदम अनपढ़ है। भैया, हम तो पागल हो गया, हम तो जाते ही। तो देखे कोई तो देखा। अरे अब देख लिया ना, का भाई। भैया वही खाए खवाओ है। जा। का हुआ रे? अरे राम हो, ई कौने पगले से हमार बियाह होई गए, हमार तो जिंदगी एकदम नरक होई गए। ये काम करा, तू आपन हाथ मुंह धोवा, अब कल्ले में यहाँ से निकल ला। का भई? कल्ले में निकल ला तू, अब हम तोहरे साथ ही 1 मिनट ना रुक पाई। दादा भेजे, लेके आ। अरे दादा भेजे हुए चाहे बाबा भेजे हुए, तू यही लगे हाथ मुंह धोवा, अब कल्ले में निकल ला। अब बिहान जौन बाटे तलाक के पेपर तोहरे घरे आई जाए। ये इज्जत हुए? हाँ, ये इज्जत के पाइप साहब, हमरे बस का ना है। बताओ, दादा हमें इंतजार करत हुई है, और तू चलबू ना? हम ना चल पाई भैया तोहरे साथे, तोहरे साथे हम ना चल पाई। अरे, तलाक कोनो नीक चीज है का? अब बिहान का करे? आजे लाओ ले जाई। एक काम करा, बोतल दे और जा तू वहीं कहूँ राही में धोई लिहा। मुहा? हाँ, और तलाक बहुत नियामत चीज हुए, का बिहान तोहरे घरे तोहरे पहुँच जाए। बढ़िया बात जा है हो। जल्दी। ये व्यवस्था बढ़िया बा। ठीक बा, हम चला जात हई। अरे।